वाह भैया वाह, जाई कहूँ 5-6 किलो गंजी तौलाए लाई, खाए को हो जाए बढ़िया। और जाई, अरे बहिरवा, तो गाड़ी निकाल रहा हो। का भाई, मार गाड़ी निकाल रहा हो, गाड़ी। तो काहे इतना चिल्लात हो? अरे तो बहिर हो सार, सुन नहीं पाओ तो जाओ गाड़ी निकाल ले। जैसे कि हमीन बहिर हन। जाओ लेके आओ गाड़ी। इतना चिल्लात हो मार। गाड़ी लेके आओ फट से, मूड ना खराब करो। मार एकदम से सुबेरे सुबेरे जीव कच्चा कइ दिहो। बहिरवा बहिरवा ना कहा करो, सही के समझो कि नहीं? तब का कही? तब का कही? जा दिमाग ना खराब करो। कोनो बहिर वहिर तो हन नहीं हम। जा गाड़ी लेके आओ, जाओ। गाड़ी, जैसे कि हम बहिर हन, हम सुने नहीं है का कहे हो। अब जल्दी जाओ, हमें देर होत है, गाड़ी लेके आओ फट से। जाइत है। जाओ। जीव कच्चा करे हो। मूड ना खराब करो। मार एकदम से जीव कच्चा करे हो हमार, तू दौड़ाए दौड़ाए हमका हल्ल कइ दिहो। लेव। ई का लाए बे? का मंगाओ रहा? साड़ी, ये लाइन है। अबे हम साड़ी लाए ना, मूड खराब कइ दिहो। बहिरा यही से कहित है। गाड़ी कहन रहा? अरे, अरे यार, चूतिया ना बनाओ, कम से कम भैया, साड़ी के हम साड़ी लेके आए ना, अब चूतिया बनावे लागे हो हमका। दिमाग खराब है तोहर का? बताए देहन कि गाड़ी कहन रहा, साड़ी लेके आयो है, हमें बाजार जाके साड़ी लेके आयो है। भैया। यही से कहित है बहिरा। ई साड़ी लेके आए हैं, मूड खराब कइ दिहिन हमार। अब बताओ, जाओ गाड़ी लेके आओ जाकर। एकर हो का करिएगा? या लेके आए हैं साड़ी। या भैया, साड़ी क्यों, साड़ी लेके आए, अब चूतिया बनावत हो। जाइत है अब गाड़ी लेके, अतरा बहिर वहिर नहीं है, जतरा तू सबे बहिर समझ लिया था हम। जा, जाओ, दिमाग ना खराब करो, वैसे मूड खराब है सुबेरे से। कहा तो तू कुछ हमें पता है, तू मुँह जो नहीं से बुदुर बुदुर करत हो, मैं सब पता। हमार मूड वैसे खराब है, मूड ना खराब करो, जाओ गाड़ी लेके आओ। आप ना पीछे से सुनित सब है। सुनत ना सब हो, बहिरा हो। जाओ। लेके चले आए हैं, मूड खराब कइ दिहिन हमार। कचुआ दीनी है ठंडी में हमका, ठंडी में हमका ये कचुआ दीनी एकदम से। कब्बो साड़ी मंगावत हैं, कब्बो गाड़ी मंगावत हैं। हाँ, लायो, चबिया लायो। लियो, मार कचुआया हो, चाबी हाँ, लियो। अब की काम बढ़िया किहो है। अब तो बहिर वहिर समझे मैं तू। बहिर वहिर नहीं, बहिर रहे। साड़ी कहा तो फिर गाड़ी कहा तो। दौड़ा के 1 घंटा वैसे पार कर दिहो। अच्छा ठीक है, हम जाइत हैं। जाओ। हाँ, जाइत हैं। अरे बहिरा। का बा? जाए, वहाँ खेते में हम जाए का सानी वानी काट लाए। अरे कहे, सुने नहीं जोन तू कहे हो है। का सुने हो है? जाओ, वहाँ खेते में हन और सानी वानी काट लायो। हाँ, हम सुने नहीं जोन तू कहे हो, अतना नाई बहिर हन जितना तू कहा। हाँ, ठीक है। आज तो मालिक हमार खुश होइ जइहैं, मतलब हमहू कौनो लायक नहीं का जनिए। क्या बतावे, हमका रोज बहिरा बहिरा कहत हवे। हम बहिरा हन, हम बहिर लागित है उनका। आज बताए कि हम कितना नीक काम करित है, उनका तो कुछ पता है नहीं। वही बस मालिकाना देखावत है, घूमत टहरत है, गाड़ी घोड़ा ले लिया था। अब आज जनिए वही कि कितना हम नीक आदमी हन, कितना बढ़िया काम करित है। हाँ, यक्को चीज हमसे छूटे ना, आज चाहे देख लियो। यह देखो, यह, बड़ा गरम है भैया। आज हमार मालिक जनिहैं, आज हमार मालिक जनिहैं कि हम कितना बढ़िया काम करित है। हैं? वह कहा जाने एकदम से बेकार मनई है, हम एकदम से बढ़िया बढ़िया काम करेन है। वह मालिक का जाने काम धाम की कैसे होते है, हमका बस बताए दिए थे, बस लियो चलो करो। हैं? उनका कुछ पता है? इतना बढ़िया बढ़िया खेत बनाए, पानी काट दिए। वाह, वाह। देखो का। ये का की हो? सार है का? ये का की हो? का की हम सार 10,000 के एहन खाद पानी डाला ना, डाई यूरिया, और सब दूसरे खेतों में काट देगा सर। बंद, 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 बंद सर। यार बहिरा साले का की होई? तू ही तो कहा था पनिया काट दो जाके कि यार तुम पनिया काटे कहना हमका कि मारे लागत हो जैसे पहुंचे तो मालिक हो तो मारे लगे हो। कहना भैंसी के तिरसानी काट ला, सारे खेतों में ना पनिया काट दिहो, सारे दूसरे खेतों में भर दिहो। सारे में खाद पानी डालन रहा। सर, हमका जब देखो जब तुरंते मरे लागे थे। सार नहीं के मारे का लागे, दूसरे के खेतवा में काट दियो, पनिया कुल बही गवा हमरे खेतवा में के। तो का रह जाओ, खेत में पानी काट दियो। सार नहीं के, तू वैसे नहीं कही थे बहिरा हो सार। ओका बांध के अब गरिया लियो, मैं गरिया लियो, जितना गरिया गरिया नहीं, ओका पे आऊ काढ़ी था अब पता लागी। अब गरिया लियो मैं। 5-6 हजार का वह यूरिया और डाई चापेन रहा, हमार खेतवा सब बही गया। जाओ, हम काम धाम न करबे, हम जाइत अपने घरे। जाओ। ठीक है, का बांध के, सरियारी बांध के आओ, घरे आओ, हम जाइत है। बांध के आओ जल्दी घरे। हाँ, हमका कचुआ दियो एकदम से। मालिक हो तो एक मतलब ये तो है कि हमका मरियो दिन भर। नहीं का पानी कहा थे कि मेड़ काटियो, अब बताओ थे कि सानी कोरा काटे काहे ना। हमका एकदम से बहिर समझ ली ही नहीं है। एका अभी बांधो नहीं रे। बांध। एका सोर, एका बांधो। मार डारो यही में है ना तो है। काहे हमार जीव कच्चा करे हो? इन मार डारो यही तो दबाई का। एका बांध के जल्दी घरे आओ, मेड़ बांध के आओ। जानी तो, जानी तो, सुने ना, सुने ना, जोन कहो तो। हाँ, हाँ, ओका बांध के आओ, मेड़ नांग के आओ जल्दी। ये हमें सनका बहिर समझ ली। ये चक्कर बांधे का था, एक चक्कर नांगे का था, ये का करत हो? दुई। ई का करत हो? का करी थे, नांगे थे हो? नांगे कहीं नहीं, बांधे कहीं नहीं। का बांधे कहीं? बहिर नहीं के नांगे नहीं, बांधे कहीं नहीं है का? बांधे कहीं नहीं? हाँ। के? के कही का अब भाई भरा जात है दूसरे के? नांगे कहीं नहीं। बांधे कहीं नहीं यार, बहिर नहीं के, बस जौन कनपटा मारब सुन, कनपटा मारब सुन, होई जी काम। अब हमहू मारब सुन, हो जाए, बहुत ज्यादा सुन उन के नाम न लियो, समझो कि नहीं? तो एका बांधो, बांधो जल्दी। बांधो, बांधो। देखो भरा। भाई, एक कनपटा में सुन कह दे, बब्बा ज्यादा सुन बनी हो तो। अच्छा, बांधो, बांधो यार, बांधे कहीं नहीं तो नांगे बताओ। बांधित है। पता नहीं कहाँ से बाहर शहर आए या आप ही सारे। का भाई, बुलाया रहा? आई गयो। और खुरपवा कहाँ है? खुरपवा लायो? हम ही तो कह रहे हो कि वहाँ जाओ, छोड़ियो। अरे यार, हमार जीव खाए लिहो यार। जा खुरपा लेके आओ, खुरपा हम तुझसे कहना ले आओ। क्या बड़े आदमी हो यार, एक चक्कर का वहाँ जाओ, छोड़ियो तो एक चक्कर का यार, हम तुझसे तो कचाए गए यार। हम तुझसे कहना कि खुरपा ले आओ। Oh no! चले आए हो वैसे। जाए, जाए, आओ। यार, तुझसे कचाए गए। अरे, अरे, ये का भर खून, अरे बाप रे बाप रे, खून। अरे, अरे, ये का है रे? अरे, ए भैया। का हो गया? चल, चल, उठ, उठ। सब घूमत कहाँ है? चल, चल, अरे। अरे साहब, तू बहिरा हो ना? देखात तो कम रहा तो है, देखात नहीं रहा। ए भैया। हाँ, चल। घूमत कहाँ है? चल, चल, गाड़ी पे चल। चल, चल, चल। बैठ, बैठ, चल, ये। ए भैया, सब घूमत है। सर, जा सर, दौड़ के जा, वो पट्टी बंधवा का। जा, हम चल दिहाई है गाड़ी। चल, जा, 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 जल्दी जा, जा, हम आए थे। ये मेरा आदमी है, सारे बहिरे, पता नहीं कहाँ चले गए हैं वहाँ। 1 घंटा से ज्यादा होइगा है, अभी आए नहीं हैं लौट के यार, पता नहीं कहाँ चले गए हैं घूमे। ये देखी फोन वोन में करी। मालिक। आइगे, आइगे, कहाँ रहे हो? पट्टी बंधवाई। अरे पट्टी बंधावे भेजन रहा कि तू हम वहाँ दिन बितावे के भेजन रहा? 1 घंटा होइगा, हम कितनी देर से यहाँ खड़े हैं इंतजार करते। चुटिया ना लाग रही मालिक। चुटिया लाग रही तो इतनी देर से हो, का करत रहो इतनी देर? पूरा समझे ना, पूरा ये सब पूरा लाग गरा, हीला कूचा तो डॉक्टर के यहाँ रुक गए तो पट्टी बांधिन तो एक पूरा कपड़ा चेंज करी। पूरा कपड़ा डॉक्टर उतरवावे लागे? हाँ, पूरा उतरवाए दीन, पूरा दूसर नवा कपड़ा पहने हैं, देखते नहीं पूरा खराब हो जा रहा कपड़ा। 500 रुपया दिए कि उनका दे दियो जाए। अच्छा तो ठीक है, और जाओ घरे, हैं? और ताखा में इहन मलहम रखा है, वो मलहम जाओ 1-1 घंटा पे इहन रगड़ा किहो। सुने हो, समझे हो कुछ? नाहीं सुनेन मालिक, कुछ तो बताओ ठीक। कहे थे, वहाँ ताखा में इहन वो रखा है मलहम, वहाँ 1-1 घंटा पहले कहा चोटिया पहले रगड़ा किहो। सुनिए, जानिए, जाओ। जानिए। जान नहीं सब गयो है, वो उल्टा सीधा काम ना किहो अब। पीछे मालिक गरियावा ना करो, जब जान के ने बताई था। उल्टा सीधा काम ना किहो, जाओ, जोन कहे ना तुम समझ में आवा है कि नहीं आवा है? हट तेरे के, बहुत आएगी हिमान। अरे, अरे भैया, ई का भा रे? अरे दादा, ई का भा? हाँ भैया, ई का भा? ई का नाई भवा, इनका झगड़ा करे के भेजो रहा। कहाँ भैया, हम झगड़ा करे के कहाँ भेजब? या गाँव भर में गया है, झगड़ा कीने, हमहूँ से करवाए। का रे, का की होई? मने तुहिन तो कहा रहा मालिक कि जाओ गांव भरे से घंटा घंटा भरे झगड़ा करो। अरे, मने हम कहेन घंटा घंटा भरे पे झगड़ा किहो? ई हम कहेन झगड़ा करे के? गांव भरे में तब क्या झगड़ा की हमहू करवाई। का पायो सार झगड़ा कइ के, मार खाए चले आयो है। तब का कह रहा, तुम तो कह रहा मालिक। अरे दादा, ओहो। अरे भैया, बहुत परेशान कर दिहो है। ई का किहो सार तू? क्या कहिस रहा? अरे, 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 ये अँखिया दोनों रहे, वो हो गए भैया, का किहो रे यार? तुम्हें कौन मेर हम बताई? बताओ यार, इनका ले चलो यार, कहूँ इनका का करी? ई सार अँखिया वैसे बची, है ना। अँखिया बची कि गए रे सार, अँखिया बची कि गए? अरे मालिक, मालिक। घूमे लगी हो सार, एक के झापड़ में है, तो काली मालिक, घूमत है सर। तो बची है, हमें लागत है। अच्छा, एक काम करो भैया, अब हम बताई, हाँ, मालिक। एक काम करो, आज से जाओ खटिया बिछाई लो और आराम से कौनो काम ना किहो। अब तू कौनो काम ना कहबे, कौनो काम तुझसे ढंग से होत नहीं है। हाँ, अब ना जाओ, करो कुछ। जाओ आराम से भैया बिछाई लो और सो जाए का, जाओ। जाओ। दिस ये लड़का हमका तो बहुत परेशान कर दिस। अब एको बात एके समझ में नहीं आवत है, सब सुन नहीं पावत है। अब हम का बताई भैया, बहुत परेशान होइ गए है, कुछ जान नहीं मिलत का करे चाहिए।